घरवा पर से काहे नहीं हटौती रे, सुई लाग है। और जाओ दादा, तू तो जौनी में चिल्लायो दादा, हम तो डराई गए, जान पता हथौड़ा दे उठा। अरे माफी दियो, माफी दियो दादा, माफी दियो। ललका, मने कौन सुई लगवाए रहू? अरे जिज्जी, जौन तकतिया के लागत है, वह सुइया रे, डेकोडर वाली। हे दखिनहा, अब ध्यान रख दादा, ये ना धरवे इनके ऊपर हाथ, इतना जोरे ना चिल्लाओ ना, हमरे सखी कहिहैं दादा, तीनों जनी बाथरूम में एक साथ गा हैं। अरे हे जिज्जी, तोरे सखी के बाथरूम में केस बक्सा धरे हैं, ओमहन गहना गुरिया धरे हैं का दादा, कि चोर चक्का उठाए न ले जाए? बाथरूम में तो अइहैं नहीं। ये हुए नसीब, मने संगरी संगरी रहा जात रहा, खेला खा जात रहा, संगरी बियाह भा, हमार करम फूट गए, उनका मर्द भाई पाए गई नौकरी, हम मर्द पाए गई आपन, का पूछे का। तब मने जीजी, सदिया पहिले सरकारी नौकरिया करत रहे कि बदिया म करे हैं? अरे नाही, सदिया पहिले कहाँ करत रहे, बदिया म करे हैं, पढ़े लिखे हइये नाइन, कहाँ बियाह होइ जात। तब जिज्जी जाई बक्सवा में देखी का बा? अरे नाही ललका बहिनी, वह बिलिया देखात है, बिलिया में जाओ देखो, वो जौन छदवा बना है। अच्छा ठीक है जिज्जी, तब जाइत है देखित है। हे जिज्जी, ई तो जवन मोट का बिल बना दादा, एम्हा लेकिन कुछ देखात ना, जान पता है, ई तो चाय बनाए वाला हुआ। अरे हे बड़की जिज्जी, अरे चाय बनाए वाला मशीन हुआ तब तो ठीक है, ऐसा हमरे सबके मशीनिया हुआ तब तो ठीक रहत। हे बड़की जिज्जी, ई तो बास मारत है। बास मारत है? तू तो कहा तू चाय बनाए वाला हो, तो का बास मारत है? अरे कौनी मेर बास मारत है? अरे हे बड़की जिज्जी, ई तो जैसा टट्टियाहिन टट्टियाहिन गंधात है। अरे नाही हो दखिनहा, हियाँ कहाँ टट्टियाहिन गिन्नाई, मने इतना साफ सुथरा जगह पे क्यों टट्टी करत है? ई टट्टी करे वाला थोड़ी हुआ। हे बड़की जिज्जी, ये बक्सो बैठ के देखी, नीक के देखात नाई है। अरे हे बड़की जिज्जी, एम्हा तो जौन मोट के बिल है दादा, सांप वाप तो नाई जियाए हैं? अरे नाही हो दखिनहा, सांप का जियाए हुइहैं। हे बड़की जिज्जी, हम्मे तो लागत है जौन जूठा कूठा बचत है, यही में लायक नाई देथिन। मने अम्हान जूठा कूठा नाथ है, तो तू तो कहा तू टट्टियाहिन गिन्नात है, तो कौनी मेर गिन्नात है? अरे नाही ललका जिज्जी, सही में टट्टियाहिन टट्टियाहिन गिन्नात है। हे बड़की जिज्जी, अरे पिछवा मुड़िया कई के देखो, उ लम्बक देवलिया में का लाग है, माइक लाग है का? हे जिज्जी, सही न कही, तो जान पड़ता मट्टी के तेलवा वाला जैसे कुप्पिया हुआ था, मट्टी के तेलवा नाय वाला कुप्पिया हुआ है। आंटी, चलो सब लोग चाय पी लो, मम्मी बुला रही हैं, चाय हो गया है। आंटी, आप लोग ऊपर क्या देख रही हैं? रे नाही बच्ची, जौन ये लाग मट्टी तेला कुप्पिया डारल तोरे देवलिया में, उहे ताकित है। आंटी, आप उस डिब्बे पे क्या बैठी हैं लैट्रिन वाले? ये बच्ची, लैट्रिन का हुआ? अरे, उस पे टट्टी किया जाता है। उहुँ, रे दादा, हमरे तो घिना लाग गए रे ददई हो। कोई बात नहीं आंटी, आप प्लग ऑन कर दीजिए, शावर चालू हो जाएगा और आप मम्मी की मैं साड़ी लेकर आई हूँ, आप नहा लीजिए। अरे हे बड़की जिज्जी, अरे हमहू जाने होइत तो डब्बो बैठे जो नहाए मिल जाए ओकरे तरह तो हमहू बैठ गए होइत। सही कहा थी ललका बहिनी, हमहू जाने होइत कि डब्बो बैठे नहाए को पे तरह मिल जाए तो हमहू बैठ गए होइत। अरे नहीं आंटी, ऐसी कोई बात नहीं है कि जो लैट्रिन